हाँ बहिनी, भले हयू? हाँ, हाँ दीदी, भले हई। और दीदी, का हुअत बाय? बियहवा त नकचान बाय। अरे बहिनी, नकचान का बाय? आइन गवा जान लिया, 3-4 दिन बाय, 3-4 दिन माने का हुअत है? कई तारीखिया के बाय दीदी? अरे बहिनी, 26 का बारात जाए। अरे मोरी माई, तब कई दिन रहि गवा? 26 का बारात जाए और 25 का भतवनिये रहे, 24 का तेलवाई रहे। 3-4 दिन तब, तब के तेलवाई भतवान शुरुए रहे। उहई तउ बहिनी, एकदम नगीचे आइ गवा बियाह मूड़े पे, अब अबहीं कउनो तैयारी भई नाई ना, एकदम हमार त खोपड़ी सनकि गई बा। अरे दीदी, चिंता ना करा, सब होइ जाए। अरे बहिनी, का होइ जाए? तोरे सब जनी अउतिन नाई हयू, कहिया से बोलावत हई, कहन बहिनी 4-6 दिन के एकसरिये चली आवत जायू। और हमका जानती नहीं है, हमरे कुछ अवगत त नाई, एक चीज करी थी त एक चीज भुलाइन जाई थी। अरे अब दीदी का बताई, यही गोहुआ उहम भिरानी हई, हाली हाली काटेन दायन, भूसवा उसवा अबहीं आधा तिहा धरे ही, आधा खेतवा में परा बाटे। सोचत हई बिहान ले कुल काम फुर्सत कइके तब परसों वरसों ले आई जाबे। अच्छा ठीक बा, परसों ले जरूर आई जायू बहिनी, नाहीं परसों फोन कइके कहि दिया कि आज ना आई पावत हई, तेलवैया का आउब, भतवनिया का आउब, नाहीं जाने रहू हमहू ना आउब अक्सरी। हाँ, तोहरे बेटा के बियाहे में। अरे नाही दीदी, ठीक बा, जानते हो ऐसे ही यही मऊहा भदरान बा, यही गेहूं कटाई, दवाई, भूसा धरे के रहा, और यही लड़कन का पढ़ाई यही बाटे, हम काव काव करबै करी। यही के मारे कहे रहन बहिनी कि गेहूं वहूं हरियरे काटी डरावा, काटी दिया झुराई जाए, हाली हाली दाई दिहु। लेकिन तोहरे सब जनी ना यही बियाहन में भदरा मचाए है, एक्को जनी आवती ना है कि तीन चीज एकसरी चली आई। आ दीदी का 10 दिन के एकसरिये बलाई लिया थू सब जनी। अरे नाही दीदी, रिसिया ना, अब 2 दिन में कुल टहल बटुअरी लिया बा, ओकरे बाद हम चली आउब दीदी, ते परेशान ना हो, तैका फोन न करे के परे, हम अपना आई जाब। चला ठीक बा, फोन धरत हई, अब परसों ना आयु तो वही लागे बताऊ। दीदी के लगा फोनवा लगाए है भौजी? अरे दीदी के लगा ना बहिनी, हम अपने बहिनिया के लगा लगाए रहन। अच्छा ठीक बा भौजी, बड़की दीदी के लगा तनी फोनवा लगाओ तो, कहिया अइहैं? कहे रही कि बिहान आए जाबे, बिहान आए जाबे, अबहीं ले देखाए ना आए परी। T, T, T. हला लिया बहिनी, लगाए है फोनवा, बोला। तो बोला बना, ना अब्बे हमरे मुँह से उल्टे सीधा निकरे। बतावा, बिहाने टिकाना हुए, अब अबहीं एको जनी देखाई ना परिन। बोला, बोला बहिनी, हैंड फ्री बाटे, फोनवा चालू बा, बोला। हेलो, हाँ दीदी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। और बढ़िया हयू? का बढ़िया हई, टहल करत करत यही में हालत खराब होइ जाती बाटे, एको जनी देखाई नाहीं पड़ती है, अकेले हम काव काव करी। जनी बैठी है अपने अपने ससुरारी में अड्डा जमाए जमाए, का अकेले हमहीं कुल नेगवा लाई लिए भाई? आज आवत यहाँ कि नाय? अरे बहिनी, तही तो ऐसा कहत है कि हम का बताई, जाना थू ससुरे में अपने मन का नाय करे मिलता है। बूढ़ा से पूछा, बुढ़ऊ से पूछा, फलाने से पूछा, धमाके से पूछा, दुनिया भर का नौटंकी बा हियाँ। काली बूढ़ा से कहन हमें जाए के बा बिहान, त कहीं कि वहीं 2 रोज रुकी जा, भूसा वूसा धराई लिए त वहीं लागे जायु। कह दिया बूढ़ा को वहीं भूसा ऊसा धराए, अब चली आवा तैयार होई के। कहाँ यहाँ जीजा? बतिया कराओ त। आज या बहिनी जीजा से काव कहबू, बुढ़िया के आगे जीजा उजा चलती नाय, जतने बुढ़िया कहत ओतने तोहार जीजा करत है। ये उछिन्नी गाड़ू तो हमार कहा मनबे नाय करते। काम कर दीदी, त तैयार होई के अउ कुल के दहरन क लइके 9 वाले बसे से चली आओ। अब्बे हम चौराहा पाए के तहिका लियाए लाउब। बतावा, बिहाने टिकाना हुए, ताले माह से माटी लावे जाए के बा, हमहीं अकेले जाबे माटिया लावे? काहे बहिनी, रामपुरा वाली ना आए बा? अहीं क्यों ना आया है, न रामपुर वाली आहे, न बराव वाली आहे, न नंसा वाली आहे, क्यों जनी ना देखाई परी है बहिनी ले। का करे बहिनी, सबके तो ऐसे ही टहलिए भदरानी बाटे, यही कटाई पिटाई में सब तबाह भए हैं, कैसे पहुँचबे करे? कुछ ना जानी दीदी, अगर आज ना पहुँच पायो तो बिहान सबेरे ही नायक पहुँच जायो। चल ठीक बा बहिनी, अब्बे चलत हई हम कपड़ा उपड़ा भर के तैयार होइ जाबे, अब बिहान सबेरे ही निकल परब, चाहे हमका झगड़े कई के आवे के पड़े। अच्छा ठीक बा, धरत हई फोनवा, रामपुरा वाली के लगे लगाए के कहि दी, बराव वाली के लगे लगाए के कहि दी, और नंसा वाली के लगे, सबके लगे हम चलत हई फोन लगाए के बताई दियब। बिहान सब जनी न पहुँचिन तब वही लगे बताई थी। बतावा, एक मारा 6 महीना पहिले न बताए दे रहन कि 26 अप्रैल का बियाह परा बाटे, सब जनी जल्दी जल्दी अपने अपने घरे के टहल वहल कराए के छुट्टी करवाए ले जाए, लेकिन तबो सब जनी वहीं अपने अपने घरे बैठी हैं, अबहीं ले देखाई नाहीं परी। अरे बहिनी, अबहीं ससुरे गई नाहीं है, तबे तोहरे इतनी बात कहीं निकरती बाटे। ससुरे जाबू त ससुरारी का हाल जानबू, ससुरे में अपने मन के नाहीं करे मिलते। पता वता कुछ ना लागे, हम तोहरे सब जनी खान थोरौ रहबै, हाँ, ज्यादा टाँय टाँय करिहैं बूढ़ा ना, पकड़ के उखाड़ लियब झोंटा वोंटा। तोहरी सब जनी के जगह पे हम होइती ना, तो एक महीना पहिले न पहुँच गए होइती आई के। चल बहिनी, उ तो समय बताए, ज्यादा बोल वोलू ना, जाने। अच्छा, ई बताओ, बुआ आई हैं एको जनी कि ना अबहीं? बुआ तो और लूकल आई हैं, बुआ तो अबहीं ना आए हैं। बतावा ले, अबहीं बुआ ना आई, हम तो कही बुआ आए होइहैं। अरे बुआ के पतोहू के नैहरे बियाह परा बाटे, अब वही जइहें अपने नैहरे बियाह करे, तब लौट के अइहें, तब कहूँ बुआ अइहें। किया ले, हम तो बुआ के भरोसा रहन, कहन बुआ उआ अक्सरी पहुँच जइहें, हमरे सब थोड़िक लेटे पहुँचब त चले। हाँ, हाँ, इहे करियो, तू उनका लखा, मैं तुमका लखा। सब जनी आयु ना, जब जौने दिन प्रीति भोज होई जाए, वही दिन संझा के आवत जायु। पतरी वतरी बटुअरै। अरे भौजी, तहूँ यही है। अरे भौजी, का करी ना, मौका पावत है। एक तो हमरे घर वाले सब एकदम वहाँ यहाँ कुही काल। लेकिन भौजी, तू टेंशन ना लिया, बिहान हम जरूर आए जाबे मौका निखार के। चला ठीक बा बहिनी, धरत हई फवनवा, आवत जाई चाहे ना आवत जाई, अब हम फवन कइके कहब ना केहू का। जैसे हमरे में सब जनी आउब, वैसे हमहू आउब। अरे भौजी, रिसिया ना, आए जा बिहान। चला ठीक बा बहिनी, रिसिया कवन बात बाटे, लेकिन तोहरे सबका समझे के चाही कि बियाह परा बा नैहरे में, 4-6 दिन के पहिले चली कुछ कराई धराई ली। नहीं भौजी, फवनवा धर, जात हई हम भूसा उसा ढोवाई ले, मनई वनई लगवाई के, अब बिहान आए जाबे, टेंशन ना ले। ए बहिनी, दखिनाही वही मोबाइलिया लगाए बा चार्जिंग में, और जाए के तू बुआ के लगे, मौसी वौसी के लगे, सबके लगे फोन करके बताई दिया। हम जाई तलवा में देखि आई मटिया बाय कि नाई बाटे, कि पानी ढेर के भरा बा। ठीक बा, जा देख के आवा, और हम जाई सबका बताई दी, जौने बिहान आई जाए तब वही लागे चली मटिया लावे तलवा में। का कही, हमार त मूड़ पिराई लागत है इन्हन के बतकही सुन के। दिन भई है फोन, दिन भई है फोन। करतब कुछ नाई ना, खाली उहै बतकही, खाली उहै बतकही। आज फोन लगाए रही है, बहिनी तू चली आवा, दीदी तू चली आवा। अब आवत नाई न केहू। जाई बहिरव का बलाई लाई और जंगलिया के माई क बलाई लाई। लाई के गोहूँ उहाँ पछरुआ ली, नाई इन्हन के भरोसे रहब त ऐसे परा रहे कुल। गोहूँ पछुआरे के बा, चाउर बीने के बा, सरसों पेरावे जाए के बा। या कटहल ये वही भाई नाई ना, इन्हन का कुछ नाई जनात। सिवाय उहै फोन, सिवाय उहै फोन। दिन भई है मोबाइल लेके, यहाँ फोन लगइहैं, वहाँ फोन लगइहैं, और कौनो काम नाई देखात। कहाँ ले हम करबै करी अकेले? भौजी, ए भौजी। अरे बहिनी, आई गयू? नमस्ते भौजी, नमस्ते। हाँ, आई गयन। ए बहिनी, आज का करे आवे लागी हो? बियाहवा बाद आई होती। हाँ? ऊपर से रिसिया दिया है सब जनी। जब पहुँच गए, धन के भाग बाय। खाली हो गया लखन का वहाँ। हमारे लिए बगिया बगिया पकड़ा लगी तरह धरा। हमारे बहुत जोर घाम लाग बाय। पता नहीं झूठ झूठ पनिया पनिया लेके आओ फ्रिज में से। और लड्डू वड्डू मंगाए हो, रसगुल्ला रसगुल्ला लेके आओ दिया। खाए जल्दी पानी पी, मेरे बहुत जोर प्यास लागी बाय। अरे बहिनी, चला पहिले बैठा, 2 मिनट आराम करा, घामे में से आए हैं, जुड़ाई लिए तो पानी वानी पी। खाए वाए के ना आए है, चूल्हा उल्हा ना बारे, वैसे चली आए, हम कहें चलते ही वहीं खाबो अब। बना वाना बा खाना वाना कि नाय? अरे हमारी माई, पहुँचता ही इनके डाका ही पारी गवा, पेट धोए के चली पारी। चला दीदी, बेगिया वगिया दे, लइके चली कमरवा में धरी, अउ चल हाथ मुँह धोई के आओ, खाना वाना बना बाटे। जा हो दखिनहा भौजी, परसा खबवा जल्दी से। चला बहिनी, चला, चला भूखा निया, पहिले खावा, तब वही लागे जवन होए तवन होए। चल दीदी, चल, चल, चल बिछाए है चदरा वदरा पलगवा पे। दीदी, अरे बहिनी, तहू आई गए? हाँ दीदी, आई गए हम। नमस्ते दीदी। खुश रहा बहिनी, खुश रहा। नमस्ते, नमस्ते। अम्मा जी प्रणाम। खुश रहा। ललका दीदी, दखिनहा दीदी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। बहिनी तो तिनची घर नीक लागा आई गई। ए, आवा, आवा बहिनी, कहिया से आवत आवा जा, आज देखाई पड़ी। और हो झिनकू के बुआ, बढ़िया हयू? हाँ, ठीक हई। तू भले हयू? अरे यार, एकदम हम भले हई, मस्त एकदम। ए, दखिनही बैगिया पकड़ता। ए ला बहिनी, हमें दे बैगिया, लइके चली घरा में। ए, रहा दे दीदी, थकी ना गए हई, लइ चलत हई हम बैगिया। अने ले माई घिउ देहे बा एक डिब्बा, कहीं से ले जाए अपने दीदी के दे दिहियो। अरे हमार माई जवन बा ना, छूछे हाथे कब्बो पठौबे नाई करत हमरे बहिनिया का। और बहिनी, माई वाई खाल चाल बढ़िया बा? दादा भले हैं, गोड़वा मीठा बा दादा के कि नाई? अरे अम्मा, मायू भले बा, दादो भले हैं। आ दादा दवाई लाए है गोड़वा का, अब आराम बा, अब नाय वतना पिरात। अरे बहिनी, सोचे रहन एक दिन मौका निकाल के जाए के देखियो बेकला पक्का। तवन ये सब दहदरा मची बा घर में, जब से बियाह तय भवा तब से मौका ही नाय मिलत बा। ए दीदी, त चिंता ना कर, अम्मा भले हैं, अपने घर के टहाली दिया खुताए। अरे बहिनी, भौजी नैहरवा गए हैं अपने कि आए हैं लौट के? अरे दीदी, परसों इनके बहिनिया के बरतिया आई रही, कलिहाँ बिदाई भय है, अब आज की जान आवे। देख कुली हाल चाल यहीं पूछ लेबू खड़े खड़े कि भितरिया लै चलबू? और बिटिया कब से आए के खड़ी बाटे थकी मांदी बसे पर से, नाई कि लइके चले घर भीतरी बैठावे, दाना पानी करावे, यहीं हाल चाल पूछती हैं 12 घंटा। ए मोरी बहिनी, हमरे बहिनिया के देखते तो बूढ़ा बारी गई जैसे। देखती हा बहिनी, हालो चाल पूछे में भारू की है यहाँ। अपने बिटिया के देखते भल खुशी भई रही, हमरे बहिनिया के देखते इनके तो पानी पड़ गया जैसे। अब्बे बहिनी, हमरे नंद खिया से, हमरे बूढ़ा के नैहरे से, चाहे जे आवे, बूढ़ा एकदम फूल के गुब्बारा होइ जाथिन खुशी के मारा। अब अगर हमरे नैहरे से केउ आइ जाए बहिनी, त बूढ़ा तो जैसे टूटी पड़ी जात है, टूटी। का बहिनी, तोहरे सबका बूढ़ा ऐसे करा थी? तनी कमेंट में लिख के बतावत जाई तो। बहिनी, बियाह नकचानई बा, अब बियाह के जतनी रसम हुए, सब शुरू हुए वाली बा। तो सबके वीडियो हम बनाउब और सब जनी खूब मन लगाए के खूब प्रेम से वीडियो देखत जायु, और वीडियो का लाइक ठोकत जायु, कमेंट लिखत जायु, शेयर करत जायु। और हाँ, अगर चैनलवा के सब्सक्राइब ना करे हुए तो सब्सक्राइब कर लिया जायु, कल्लू कार्टून चैनल। हाँ, काली ताले माटी लावे जइहे हमरे कल्लू के बुआ लोग गए, तो बढ़िया गीत गवनई हुए, वीडियो मिस ना करत जायु, देखियो जरूर, बहुत मजा आवे वाला बाय। आज के वीडियो यहीं तक बहिनी, काल वाले वीडियो के इंतजार करत जा।